लगे 25 बकरी यहाँ। हाँ। उनका हम बेच देबे। राखी। पहले सैल्यूट मारा, देख कैसे मारता। हम आईपीएस ही। कौन आईपीएस? रुक, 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 फिर हम गए, फिर बुजरी कहीं के काम। ए पगलवा। कौन आई बोलिस? अरे सारे, हमका संतोष पागल जिन समझा। अगर हमार दिमाग सनक गा ना, तो मारब एक्के फाइट में लगबे लहू फेंके। फिर कौनो बोलिस? यार, कहाँ से बोलत है? सामने से बोला सारे, जानी तोका। पीठ पीछे बोलबे तो का कह पाउत है हम? सामने से आवत बताई। सारे एक दाईं लागे जाए हमारी नौकरी। जय जने बोलत है, तय जने सब जने के बताउब फिर हम। ये सारेन गौना वाले हमका पूरा पागल समझ लेहे यहाँ। ई नहीं जानते कि कबो कबो पत्थरे दूब जामी आवत है। बस अबकी हमार नौकरिया इहे लागे दिया, सब जने के बताइत फिर। जय जने हमका पागल पागल कहत है ना, सब जने के मुँहे थप्पड़ ना मार दीन तो कहा। देखा जुगाड़ लगावत ही, अबकी जहाँ जुगाड़ लाग हमार, तहाँ फिर नौकरी लिहिन। फिर ओकरे बाद तो देखा फिर जौन जलवा देखाउब सब जने का। अरे तो फिर एकदम जिन पूछा, बढ़िया बियाह करब, बढ़िया जौन है, मजा ही मजा रहे फिर, ये जान लिया। भले से पढ़ा लिखा कम ही, लेकिन आजकल पढ़ा लिखा के गिनती करत है। रुपया फेंका तमाशा देखा, जहाँ रुपया कुरैन तहाँ नौकरी हमरे जेबी में। फिर देखाइत गाँव वाले के सारन का। देखा। का सो मांझी? हाँ भईवा। कहाँ जात हा? का बताई भईवा, ये जान लिया हम गाँव वालन के ताना से बड़ा परेशान ही। केहू कहत सार पागल आ, केहू कहत सार निकम्मा आटे। इहे जान लिया कि इनके सबके ताना सुन के ना मना कहत कबो कबार जाए तलौना में कूद के मर जाई भाई। तो चाहत का है, ई तो बतावा। अरे जौन चाहत ही उ तो होते नहीं ना, का बताई का चाहत ही। ये जान लिया मूड़े खराब है यार, ये चाहत ही कि कतौ नौकरी चाकरी लाग जात बढ़िया सरकारी वरकारी, जाए के बढ़िया बियाह शादी करित, और बढ़िया ठाट से जिंदगी बिताइत यार, लेकिन कुछ होते ही ना आया है, का बताई तुमसे हम। यार हमका पहले मिलबे नहीं भया। हाँ। नहीं, लेखपाल के नौकरी निकरी रही, वही में तो हम फार्म भरा दे वही। हाँ। नौकरी पाए का होते यार। अरे यार, ये तो हमें पता ही नहीं रहा यार। देखता भैया, कोनो जुगाड़ होते इस समय लगवा देता भाई। यार जुगाड़ तो है एक जुगाड़। हाँ। लेकिन हमार यार पैसा खर्चा करे के पड़ी। अरे पैसा की बात जिन करा, हमरे लगे 25 बकरी यहाँ। हाँ। उनका हम बेच देबे, ताकि जोन होए इधर उधर से कई के तोका हम जोर जुगाड़ दे देब भाई। लेकिन यार भैया कुछ करा यार, नौकरी जुगड़वा लगवाओ भाई, मोर भाई। पैसा खर्चा कर देबा? हाँ, हाँ भैया, हम पैसा खर्चा करे के तैयार ही भाई, बस तू। तो हमार 2,30,000 रुपया लागे। अच्छा। आईपीएस बना दिए तुका हम। अच्छा। ट्रेनिंगो न दिए के पड़े तुका। अरे यार, अरे मोर भैया चला, जल्दी चला, कहाँ मिले हमका बतावा, नौकरी कहाँ मिले? नौकरिया मिले? हाँ। बैठा मिले तो ये यहाँ। हाँ। बैठा मोटरसाइकिल पे चला, पैसा के जुगाड़ करा। हाँ। हम तुहार दिन भरे में पूरा काम वाम पूरा एकदम फाइनल कर देते हैं। अच्छा, नौकरी दिवा देबा। नौकरी दिवा देबे और शाम की आया और दिवा देबे तुका वर्दी वर्दी। बस, बस, चला भैया, हम तैयार ही। बैठा फिर। चली? हाँ, चला। का सो माझी? हाँ भैया। अरे यार, दोपहर कइ दहा है न यार। अरे भैया, पैसवा के व्यवस्था करत रही, जब हम धैले ही चलाओ, चली निकला जाए यार, रखे ही पैसवा। रखे हैं? हाँ, हाँ। आवा फिर। चला। आवा, आवा। सर, जो ना आपका फोन करके बताए रहे ना, ये हवा है। ला ले आओ। हाँ साहब, नमस्ते। नमस्कार, नमस्कार। तो सब कुछ समझाए यहाँ? हाँ, सब बता दे ही, इनका पैसो दे दिया यार। पैसो? हाँ। ले साहब, पूरा। पूरा है? पूरा है, गिन लिए आप। नौकरी लाग गई ना? अरे रुका, बताओ टाइम। महकत क्या है यार? पूरा है? अरे रुकबा, गिनबा, तोरे दाग लाग गया है। पूरा है? ठीक है, ठीक है, ठीक है। और तुका हम वर्दी देवा देबे। हाँ। ठीक है? अच्छा, अच्छा साहब। ठीक है। अब तुका हम सीधा भर्ती करा देब, ना तुका ट्रेनिंग दिए का है, ना परीक्षा दिए का है, हाँ। ना इंटरव्यू तोहार हुए का है। अच्छा। डायरेक्ट भर्ती। अच्छा, अच्छा साहब। ठीक? ठीक है साहब। सुना, यहाँ आवा। ठीक है, लावत है। टेंशन ना ले। हाँ साहब, ठीक है, ठीक है साहब। ले। ला लो। हाँ। रुको यार। चलो। सब है ना? सब है, टोपी है, वो वर्दी है। लो। आज से तू आईपीएस होइ गया। अच्छा साहब। आईपीएस। बहुत बहुत धन्यवाद साहब, बहुत बहुत धन्यवाद। बैठे बैठे नौकरी तुका दवा देहेन। अरे बहुत बहुत धन्यवाद साहब। एक काम करा, पहिना एका, देखी कैसे लागत है। अच्छा, अच्छा। हियाँ आवा। वही ठिया जुतो रखा, लेके उतर आए। अच्छा ठीक है, जुतो लाओ तो। अरे। पिस्टलिया दे दिया। ला। लइ जा, भौकाल जमाओ। लेकिन अब यहाँ दोबारा ये दिखा रहे पर फट से निकला। लइ जा इनको। चला। एक काम करा, पहले सैल्यूट मारा, देख कैसे मारता। बहुत सही सैल्यूट मारता भाई साहब। जा ले डीएसपी, डीजे, का बोलते हैं, कमिश्नर भैया, इनके आगे फेल हैं, इनका लेके जा, लेके जा। अरे, बहुत, बहुत। हाँ, हाँ, जा, निकला, अब दोबारा हियाँ लेके ना आया। नहीं, ना लेके आऊंगा। हाँ, जब फट दे भागा। ओकर व्यवस्था हमरो कइ दे। ले। अरे, वह के पैसा के कहत ही हम। अरे, तो पहले जाबा इनका लेके हियाँ से। ठीक है, हम छोड़ के आवा। तुरंत, हाँ, तुरंत निकला हियाँ से। का हो चौकीदार? का साहब? ई बतावा, हाँ। 4 घंटा होइ गया हमका तुका एह रोडे पे चेकिंग लगाए। हाँ। अबे ताई तू एक्को गाड़ी नहीं पकड़ पाया यार। अउती नहीं ना, का करी साहब? ई बतावा, हाँ। अगर यही तरह कार चले, हाँ। तो कहाँ से खर्चा चले यार? परसों क दशहरा है, मेला है, और लड़के सारे अलग से चौंचे हैं कि जौन है पापा मेला जाए का है, पैसा दिया, और हमरे तोहरे जेबी में एक्को रुपया नहीं ना, कहाँ से कैसे का होए बतावा? तुका साहब मेला लाग गया है। हाँ। हमार मेहरारू करवा चौथ भूखिया है, हम का करबे बतावा? तू पक्का मेहंदरा, हम तुका जानत रहेन, तू मेहरारू बहुत मयात है। हमका साड़ी लेके जाए का है। साड़ी लेके जाएगा, अच्छा ठीक है। और चेकिंग देखे रहा, कोनो गाड़ी आवे जाए तुरंते बताया हमका, और रोकाए लहा को जाना देहा। साहेब, एक ठे साइकिल आवत है। साइकिल? हाँ। अरे तो रोकाओ, रोकावा सारे का, कुछ तो ले हो 10-20 रुपया। ओए, रुक। साहेब। का हो? कहाँ जाता है? साहब, जात रहे बाजार। बाजार जाता है? सब्जी लावे जात रहे। सब्जी लावे जाता है? हाँ। साइकिल के लाइसेंस दिखाओ। साहब, साइकिल को लाइसेंस होता है? यार, बिना लाइसेंस से तू रोड पे चलता है यार। अबहीं मान ले एक्सीडेंट होइ जाए, अबहीं तू मर मुराई जा, तो जाबा कहबा सरकार से 5 लाख रुपया दिया हमका, तो एकर लाइसेंस दिखावा। कोनो लाइसेंस है? कौने आधार पे चलता है रोड, बतावा? नहीं ना साहब, का तो फिर लाइसेंस नहीं ना, ऐसे करा, कुछ खर्चा बर्चा दिया और निकला, देर ना करा। साहब, सब्जी लावे जात रहे, 100 रुपया है। तो 50 हमका दे दिया, 50 का सब्जी ले ला। ले, 50 काट लिया साहब। चला ठीक है, लेकिन लाइसेंस के बनवा लिया आरटीओ ऑफिस जाके, ठीक है? ठीक है। जा। निकला। सुना, केहू बताया ना कि ठीक है। चेकिंग लागी है, नहीं तो जल्दी निकला यहाँ से। जा। निकला। सर, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। चौकीदार। हाँ साहब। देखे रहा, बस यही तरह दो चार जुगाड़ और देख लिया। चला हो, चला, काहे रुक गया यार? चेकिंग लगाए हैं। अरे, तो उनसे काट रहा था, हम बैठा तो हइये ही, काहे परेशान होता है तू? अबे, नई नई भर्ती भया है, ज्यादा एके सबके बवाले में ना पड़ा। अरे, बवाले में का देखता है, वह जौन है घूस लेता है, जानो यार, फर्जी है का सारे नहीं है। चला तो बताई इनके सारे के हम। चला जल्दी, निकला, पहुंचा। चला, साहब, बस गाड़ी आज देखा इनके सारे मार गिरा दी। रुका, रुका, रुका। आराम से, आराम से। कहाँ बा? लाइसेंस दिखाओ भैया गाड़ी के। हाँ, लाइसेंस दिखाओ। का हो, यूं बताओ। हाँ। ई कौन तरीका लाइसेंस मांगे के? देखत नहीं ना बैठा ही, कैसे तू गाड़ी रोक दे है? के है तू? अरे यार, तू के है, पहले ही बतावा। हम तो यार दरोगा ही। तो हम आईपीएस ही। कौन आईपीएस? तो इनका बतावा, कौन आईपीएस ही हम? हाँ, आईपीएस है। आईपीएस है? हाँ। कहाँ नौकरी पाया बतावा? नौकरी हम अबहीं 2,30,000 रुपया दे के आवत ही। तबे हमका आईपीएस नौकरी मिली है भैया। ओ हो हो, समझ गए कौन आईपीएस है तू। कार्ड दिखाओ, कार्ड दिखाओ। कार्ड का होत, पहले ही बतावा, आधार कार्ड चाहिए? आधार कार्ड नहीं यार, नौकरी वाला कार्ड, आईडी कार्ड अपन दिखावा। कौने, मतलब, कौने ओसे तू नौकरी पाए हा बेसिस से? ऊ का होता है आईडी कार्ड और निपोरा कार्ड का बाटे? ई जोन है, हमरे पास आधार कार्ड है, चाहे उहे बतावा तुम्हें। एके मतलब तू फर्जी जोन है पुलिस बन गया है? फर्जी फुर्जी ना, यही जान गया कि नहीं? ऐसा कर, बैठ गाड़ी, चल, चल। अरे, चल। अरे, गाड़ी पकड़, हम पकड़े। अरे, देखो, भाग गा। एको भाग गा? हाँ, एको भाग गए। ए भैया मुत्तू। ए,